सबके परस परस खियाइ दियत है, अपनो खाइ ले, तोरे नाहीं भूख प्यास लागत है? अरे सासू अम्मा, अब जब ये अइहैं ना, तो उनके साथे हम खाइ लेबै। अब वनहू अइहैं तो अकेले पड़ जइहैं खाए के, हमहू वनहू रहब तो संगरी बोलत बतुआत खाइ लेबै। बड़की जीजी हो, जेठ जी का कौनो टाइम टेबल नाई बा, कब अइहैं कब नाई अइहैं, कबो रात रात भर नाई अउतिन, कबो आधी रात के आवेलिन, तो ऐसे भूखी पड़ी रहत हियो। जीजी खाइ लियो ना। अरे छोटका नाही, आवे दे वन्हे तब हमहू उन्हू संगरी खाबै। चाहे जब अइहैं हम खाब उन्हीं संगरी, अबहीं नाई खाब हम। ठीक है बड़की दुल्हनिया, जैसन तोर इच्छा करे। माता रानी से इहे गुजारिश करित है कि मैया हो, हमरे बेटवा के तनी सद्बुद्धि दियो, जानो हमरे पतोहिया के माने जाने लागे, तनिको कदर नाई करत हमरे बड़की पतोहिया के। हाँ, न जानी कौने दुनिया में रहत है दहिजरा क पुतवा। इतनी अच्छी हमार बड़की पतोहिया बाय, ओकरे लिए काव काव नाई करती। रात रात भर उ आवत नाई, अब भूखे हमार पतोह पड़ी रहत ही ओकरे इंतजार में कि अब अइहैं तो संगरी खाबै। सासू अम्मा, रोटिया ले ले एक ठो और। नहीं, नहीं दुलहिन, बस होइगा हमार, अब हम कुछ नहीं लेबै। ए छोटकी दुलहिन, नतिया पतवा हमार खाइन है चिंकिया मिंकिया? हाँ सासू अम्मा, उन्हन के खियाए वाए दिहन, उन्हन सोई गइन। अच्छा ठीक है, अब हमार सैया अइहैं, तब बोला बतुआई के उनके संगरी खाबै, वह हम्मे खियइहैं, हम उन्हें खियाइब। हाँ, सुबेरे के निकला, हमार सैया रात के डायरेक्ट आवत हिन, दिन भर ऑफिस के काम थका रहत है शरीर। अब अइहैं तब बोला बतुआबै, खा पियब, हंसी मजाक करबै। हाँ, दिन भर तो देखे के बदा नाई हुआ तो उन्हें, सुबेरे में बन्ने चला जाथिन ऑफिस में, फिर राती की डायरेक्ट आवत हिन, संगरी खा पियब ना तो प्यार बढ़त है। ई नाते हम नाई खाई, सबके खियाई पियाई ली दीत है, फिर उनके संगरी खाई। केतना रात होई गए, अबहिन तक आइन नाई। एन्हे तो बस खाली काम काम बिलगात है। ई नाई कि घरे चली संझा सुबेरे जल्दी, हैं? परिवार में बैठी उठी खाई पी सबके संगरी, हमहू के तनी टाइम दियई, लेकिन नाई, एन्हे बस खाली हाय काम, हाय काम, हाय पैसा, हाय पैसा देखात है। कै बजि गए तनी देखी तो मोबाइलिया में। अरे बाप रे, ई तो 11 बजि गए राती का। भूख भी लाग बाटे। सोचीला रोज कि इनके संगरी खाबे, लेकिन कभो 11 बजे, कभो 12 बजे, कभो कभो रतिया भर नाई अउतिन। का बताई, हमार तो किस्मत फूटि गा है। पियास लाग बाटे, लागत है बड़की दुलहिनिया भुलाई के पनिया रखिस नाई आज हमरे लगा, जाई पी I. अरे, ये अबहिन तक बेटउआ हमार आए नाई का? पतोहिया हमार बैठे राह जोवत बाटी, हैं? बैठे बैठे दुलहिन सूतत ही। दुलहिन, ए बड़का, ए बड़की दुलहिनिया। हाँ जी, आई गए हो, आई गए, चलो हथवा गोड़वा धोई लो, हम खाना परस दी था गरम कई कई। अरे दुलहिन, हम होई हम, तोहर बूढ़ा। अरे सासू अम्मा, आप? हाँ दुलहिन, पनिया लागत बा मुड़वड़िया धरे के भुलाई गए रहू। पियास लाग रहा तो हम कहन चली पी I. इतनी राती के तू बैठ के बेटवा के राह निहारती हूँ बिना खाए पिए। ई नाई कि तनी आराम कइ ले, ई नाई खाए पिए है ताऊ। सोई जाए के चाही, जब अइहैं तब उठ जाए अपन। तोहार शरीर नाई पाथर का हुए, तोरे थका नाई लागत है? वरना सुबेरे उठ के घर का काम बूत, घर के बाहरे कुल काम बूत करत ही हूँ, हैं? मने देहियो शरीरियो का आराम देबू कि नाई? अरे सासू अम्मा, उ का है ना, हम नाई सोचतन कि आवे के बाद उन्हें चिल्लाए के पड़े, ऐसे थका हारा रहथिन, सोचिला आवे तो तुरंते खाना गरम करी और दे दी खाए ली, उन्हें बोले के ना पड़े कुछ। अरे पतोहा रानी, केतना तू बेटवा के बारे में सोचेलू, एतना बेटवा जो तोहरे बारे में सोचे तो केतना अच्छा रहे, लेकिन उ नदी गाड़ा बस ओका खाली काम, काम, काम बिलगात है, फैमिली तो का बिलगाबे नाई करत है। ए हमार सासू अम्मा, हमार जौन फर्ज बाटे हम तो निभैबे करब। अब वो आपन फर्ज नाई निभा पावत बाटिन, काम के आगे फैमिली के टाइम नाई दे पावत हईन, तब का करी? हमहू तो उनके खान नाई होए सकित है ना। के जाने कब उनहू के समझ में आई जाए कि काम के साथे साथे फैमिली के भी जरूरत बाटे उनके, हाँ, टाइम देवे लागे। आई दुलहिन, उनहू के भी आज नहीं बिहान तो समझ आइबे करी। ए सासू अम्मा, हम पनिया लेके आई था, पी लियो। कहे तो दुलहिन, हम लेके पी लेबे, तू आराम कइ ले जाओ जब तक बेटवा नाई आवत है। आई सासू अम्मा, बस उते होइहैं, अब का आराम करी, अब लेटब तो आँख लग जाई हमार। अच्छा ठीक बाटे दुलहिन, तब जाई था हम पानी पी लियो, जाई सूती। हाँ सासू अम्मा, आज 5-6 साल होई गए बियाहे का, आस लगाए के बैठी ही कि आज नहीं बिहान, बिहान नहीं परसों, ना समझ में आई जाई कि काम के साथे साथे परिवार के भी उनका जरूरत बाटे। न जानी कहिया ओकर कोह कटवा के समझ में आई। ई देखो, मटका का आराम से खर्राटा लियत बाटी। यहाँ मर्द आवे चाहे ना आवे, इन्हें कौनो फिकिर नाई बाटे। हे मटकाओ, मटकाओ। अरे स्वामी, आई गयो। मटकाओ, ऐसे खुश हुआ त बाटी कि जैसे लागत बा हमार बैठ के रहिए ताकत रही। ए जी, रहिए तो ताकत रहन, ताकत ताकत अखिया लाग गए हमार। चला, ज्यादा उ ना करो, खाना निकालो, खाना खाई, भूख लाग बा हमरे। हाँ, हाँ, हथवा गोड़वा धो, हम गरम कइके खाना लेके आई था। न देबू सुकून से। ए जी, एक कवर हमरे हाथे खाई लियाओ। दूर हटा, दूर हटा। का जनी कैसन हाथ वाथ लिहे ही, धोए धाए हैं जो नाई, गन्हौरे हाथे हमें खाना खियावत बाटी। ना हमें खाए के बाटे तोरे हाथ का, ते आपन खा। हे जी, ऐसे काहे बोलत बाट्या? हमका तुहे गन्हाऊ नजर आवत है? तोरे संगरिया हाथ गोड़ हमहू धोयन है ना अच्छे से। ऐसे काहे करेलो हमरे साथे? हम केतना कुछ भी करी थे कि तुहे खुश रखी, खुश रहो हमसे, लेकिन ओकर उल्टा ही होत है हमेशा। हाँ, तो उल्टा होई नहीं, जब उल्टा पुल्टा काम करबू त। काम से काम रखा करो, हमें छेड़ा ना करा का, जान लिहू। का उल्टा पुल्टा काम करी थे? इहे कि सबके संगरी हम खाना नहीं खाई, तहार राह निहारी थे कि अइहे तो संगरी खाना खाबे, बोलब बतुआबे, तनी दुई कवर और खवाई, वे हमें खियाई, हम उन्हें खियाइब। इहे कुल सोच के हम खातन पीतन नहीं, अगोरी ला बैठ के राह निहारी ला, इहे उल्टा पुल्टा काम करी थे हम। अरे के कहत है हमार राह निहारव, हैं? खाती पीती नाई, एक थरिया आड़े आड़े मसक लेत होबू और कहत बाटू कि हमार राह निहारत रही, संगरी खाबे, बड़की आए बाटू। आपन खाओ, हमें खाए दो शांति से। उहे पाए होते न कौनो आन मेहरारू, जौन खाए पी के टन्न रहत, अगोरत नाई कि हमार मर्दा कब आई, कब नाई आई, कब खाई, कब नाई खाई, खाए पी के सूता बैठा रहत, अपने हाथे रात बिरात उते खाते पीते न, तब भले खुश रहते। आधी आधी रात बैठ बैठ के जागो, अब्बे आई है, अब्बे आई है, इहे कुल सुने के नाते। मूड खराब ना करो, शांति से खाई लियो खाए के बाद, नहीं तो हमें खाए दो और सुते दियो आराम से, परेशान ना करो हमें। नहीं परेशान करब जी, नहीं करब, खाई लियो, खाई लियो खाना, खाई लियो। हम केतनो कुछ भी इनके लिए करी, ये कब्बो भी खुश ना होइहैं हमसे। हमें न कब्बो खुश ना कर पाइब, कब्बो नहीं। एक हफ्ता बाद। अरे मनोहर भैया, जब हम कह दिहन कि तहार काम होइ जाई तो होइ जाई, काहे परेशान हो? हाँ, तब का, मने हमरे बाती का तुहें कोनो विश्वास नाई बा का? अरे तो फोने में बिजी हैं, हमें इनसे बात करे का रहा। हाँ, सोचन कि जल्दी जल्दी लाओ काम निपटाई ले, और चल के आज जल्दी आही तो बोली बतुआई, तनी हंसी मजाक करी। हाँ, लेकिन ये तो फोन में बिजी हैं। एक काम करी थे, जब तक ये बतुआत ही तब तक जाई हम पानी उनी भर के लाई के धई दी, राती के इन्हें पियास लागत है। वैसे भी बिहान संडे बाटे, आपन कुछ अलग बनाइब, खियाइब पियाइब, और ना होई ना इनसे कहब कि बिहान संडे है, ऑफिस के छुट्टी है तो घुमा टहराई दिया हम्मे। हाँ, संगरियन के साथे बड़ बाजारे जाबे, शॉपिंग वॉपिंग करबे, गोलगप्पा, चाउमीन, समोसा खाबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, तब रखी था, हाँ, बिहान मिलब। हाँ, ठीक, ठीक है भैया, नमस्ते। अरे, ये तो सोई गइन, हम जब तक पानी आने गएन। अब सोचे रहन बोलब बतुआबे, तनी हंसी मजाक करबे, बिहान घूमे टहरे जाए के बात करबे, लेकिन इनका रोज का बाटे, चाहे जल्दी घरे आ जाए, चाहे लेट आवे, बिना बोले बतुआए कुछ कहे, ऐसे सोई जालिन। बताओ बहिनी, आज 7-8 साल होइ गए बियाहे का, ई मर्द हमसे कभो प्यार भरी बात नाई की। या हमार छोटकी बहिन 2 साल भर बियाहे का, दुई दुई लड़के होइ गइन ओका। देवर हमार कौनो ऐसा दिन नाई हुआ था कि बम्बई से दिना भर में चार दाई फोन ना करे। वीडियो कॉल वैसन फोन कुल कई के ओसे बोललिन बतुआलिन। और जब आई जालिन ना, त कहूँ जाती नौती नहीं, जहाँ जालिन तहाँ अपने मेहरारू के संघरी लेके जालिन। इतना मानलिन महालिन। है एक ठो ये है, 7 साल के दिन वराई के कभो कभो प्यार भरी बातें नहीं कीन, त कहाँ से लड़के बच्चे होइहैं? अगर ऐसे ही चलत रही तब तो हम तो बाझिन होई जाबे। उमर समय निकल जाई तब कैसे होइहैं हमरे लड़के बच्चे? हम तो बिना महतारी बने ही मरी जाबे। महतारी बने के सुख हम कभो नहीं पाइब, कभो नहीं पाइब। एन्ने तो हमरे लिए टाइम ही नहीं बाटे। एन्ने बस खाली हाय काम, हाय पैसा, हाय काम, हाय पैसा। अरे सब कुछ पैसा ही नहीं होते, परिवार के भी टाइम दे जाते। रख दी त पानी, चली सोई जाई। रोज सोचिला इनसे बोलब बतुआब हंसब, लेकिन कबो हम दूसरे दिन। चली सासू अम्मा का पियाजी के पकौड़ी बनाए है नाश्ते में, चली दे आई, खाई लिया। सही में एतना हमें माने ले मुहाले हो, बिना सुबेरे हमार आवाज सुने ही तहार दिन अच्छा नाहीं जात है ना? हाँ, सूत के उठेला तुरंते फोन घुमाई देला हमार आवाज सुने खातिर। अच्छा, हाँ, और कहियो हम गूंग होई गए तब, तब हमार आवाज कैसे सुनबो? अरे गुस्सा ना, हमें कुछ ना होई। हाँ, ऐसे ही आपन प्यार मोहब्बत बनाए रहो, सातों जन्म तक हम तहार हई और हमेशा रहबै। हाँ, हमें कुछ ना होई। एक ठो ई जोड़ी भगवान बनाए हैं, जौन देवर बबुआ हमार केतना हमरे देवरान के मानेलिन मोहालिन। हाँ, हमेशा वीडियो कॉल हुए, फोन हुए, हर 2 घंटा पे कई कई के छोटकी से बतुआत रहथिन। बड़ा नीक लागत है इनके दुनो जन के प्यार मोहब्बत हमें। देवर बबू एतना दूर हैं तबो आपन प्यार जतावत रहथिन। एक ठो हमरे हैं, लगही हैं, लेकिन कबो हमसे प्यार भरी बातें नहीं करिहैं, आपन प्यार जतावत बड़ी दूर का बात है। दुनो भाई में बहुत फर्क बाटे। एक ठो हैं जौन एतना प्यार मोहब्बत जतावत हिन, और एक जने हैं न तो उन्हें अइबे नहीं करत प्यार मोहब्बत जतावे। चली ही ओरियन से सासू अम्मा का दे आई, नहीं तो छोटकी हमें देख ली ना तो शर्माई जाई, डिटप होई जाई। हाँ, आज इनसे कहबे, आज इनके छुट्टी है, अतवार है। हाँ, इनसे कहब कि लई चलो हमें घुमाए टहराई दिया, तनी शॉपिंग वॉपिंग कराई दिया। हाँ, इनके साथे तनी टाइम मिल जाई रहे का, हाँ, वही बहाने। आज तो इनके साथे हम घूमे जाए के ही रहबे, चाहे जौन होई जाई। अच्छा रखो ई, जाए के नहाओ धोओ, आपन खाओ पियो, नाश्ता पानी करो। हमहू चली देखी काव बनी काव नाई बनी, बड़की जीजी अकेले परेशान होइहैं। 5 मिनट और, तहार 5 मिनट, 5 मिनट ना बोल बोल के आधा घंटा कब हो जाला पता नाई चलत है। एक काम करी थे, रखी थे, समझो बात। हाँ, जाई तनी काम वाम कर ली, तब लगायो थोड़े देर बाद, नहीं हम ही फ्री हो तब लगाइब। हाँ, ठीक है जानू, बाय। सासू अम्मा, हलो प्याजी के पकौड़ी बनाई, नाश्ते में खाई लिया। छोटकी दुल्हनिया कहाँ बा बड़की? अरे सासू अम्मा, वो देवर बबुआ का फोन आया है, बतुआ थी। अच्छा अच्छा, ठीक है बाटे, बतुआ लिया दिया। आज तो भैया का छुट्टी बाटे, आज अतवार हुए, तो ना हुए दुल्हन तुहू आज कहूँ भैया के संगरी जाओ घूम टहरी आओ। हाँ सासू अम्मा, हमहू इहे सोचत रहन कि आज उनके छुट्टी बाटे तो ना होई घूम टहरी आई। हम पूछही वाली रहन, हमरे पूछे से पहिले आप बोल दिया। ए दुल्हन, एमा पूछे पछोरे वाली कौनो बात है? हमरे तरफ से कौनो रोक छेक नाई है। बेटवा का छुट्टी बाटे, जा घूम टहरी आओ, पिक्चर उच्चर देखी आओ, और होटल वोटल में खाना वाना खाए आओ। अम्मा, हम जाइत है ऑफिस। ऑफिस? लेकिन आज तो अतवार हुआ ना जी, आज तो छुट्टी रहत है आपका। सबका छुट्टी रहत है, लेकिन हम छुट्टी नाहीं लेते ना, अतवार के भी काम करीत है, काहे कि हमें बहुत सारा पैसा कमाए का बाटे, और अतवार के भी हम काम करब ना तो हमें ज्यादा पैसा मिली। बहुत इंपॉर्टेंट काम बाटे, हम जाइत है। हे जी, का हमेशा पैसा पैसा किहे रहत हो? एक दिन नाहीं जाबो तो का होई जाई? हमेशा तो जाबे करत हो ना। एक दिन आपन हम्मे टाइम दे दियो। आज अतवार हुए, चलो ना हमरे साथे घूमे टहरे तनी। हे मोटकनौ, हमरे साथे बकवास मत किया करो, ठीक है? काम धंधा छोड़ के अन्हे मोटको के चली ले जाई घुमावे टहरावे। हम नाहीं जानतन कुछ जी, आज तो हमें लेके जाही के पड़ी तुहैं। हमेशा का इहे नाटक बाटे, काम काम काम, जरूरी काम बाटे। ऐसन कौन जरूरी काम रहत है संडे के दिने भी तहार रहत है? हैं? सबका आदमी छुट्टी लिहे रहत ही अतवार के दिने, और ये काम काम बिलगात है। छोड़ा काम धंधा और चलो आज घूमे हमरे संगरी, हमें आपन टाइम दियो तनी। अथी मटकाऊ, परेशान न करो, हट जाओ हमरे रास्ते से और हमें जाए दियो। नहीं, आज हम जाए ना देबै, मानब नहीं हम बिना घूमे। तनी हमहू का आपन टाइम दिया करो, टाइम दिया करो जी। टाइम लेबू मटकाऊ, लिया, लिया टाइम, टाइम लिहे हमार। करे हे नदी गाड़ा, लक्ष्मी जैसे हमरे पतोहे के ते हाथ उठावत बाटे, तोरे हाथ में कीड़ा लागे, हैं? का मांगत ही हमार पतोहिया तोसे? हीरा मोती, हैं? पैसा कौड़ी का मांगत बाटी? खाली तोर टाइम मांगत ही ना, टाइम नहीं दे पावत है अपने मेहरारू के, हैं? घुमाए फिराए नहीं पावत बाटे, पैसा पैसा किए है। सही में एकदम से हद कई दिहे बाटी नी जेठ जी। बताओ, न घुमावे का, न टहरावे का, न बोले का, न बतुआए का। जब अकेले तुम्हें पैसा ही कमाए का रहे, त का करे शादी ब्याह कई लिया है? है नहीं ताऊ, मैं जीजी का जिंदगी खराब कई दिहिन। नाहीं बा टाइम हमरे पास, हमरे पास टाइम नाहीं बा अम्मा, केहू का घुमाई टहराई, टाइम वेस्ट करी, हम केहू का टाइम नहीं दे पाई, हमें पैसा कमाए का बा, पैसा कमाए का बा बस। अरे हमरी अम्मा हो। बड़की दुल्हनिया का भाई? बड़की जीजी, या बड़की जीजी का भाई? ये कैसन खड़ा उताने गिर गा हमार दुल्हनिया? नौटंकी बाज, नौटंकी करत हई। अरे सासू अम्मा, सासू अम्मा, बहुत जोर से चक्कर आवत बाटे, मुड़वा बहुत तेज पिरात है, जैसे फाट जाई अबै। अरे बाप रे बाप, ई तो बड़की जीजी का तबीयत खराब होई गई। अब बंगाली डॉक्टर हैया नाई है ना, आज अतवार हो, फैमिली लेके घूमे गा हईन। अब का होई सासू अम्मा? चली हम अपने काम पे, ई नौटंकी हुआ, नौटंकी करत हिन, इनके लोग में बझाब ना तो हमार बहुत नुकसान हो जाई। अरे ए बेटवा, कौने माटी बना है रे तै? आय, मेहरारू यहाँ पड़ी बा, आ तै मुड़िया के जात बाटे काम पे। का करी, मेहरारू के नाते काम धंधा छोड़ दी का? अबे ठिका जइहें, जाओ अपन अपन सब जने काम करो, अबे उठ के मुँह ठीक हो जइहें, जाओ, ज्यादा ध्यान ना दियो। अरे जेठ जी, तनिको दयाशील है कि नाई है, हैं? अरे ऐसे छोड़ के जात बाटे काम पे, इतना जीजी का हालत खराब है, लेके चला कोनो डॉक्टर के यहाँ दिखाओ। आ यहाँ के गाँव बंगाली डॉक्टर नाई है, नाई तो बोलवाई लेवा जात। आ बेटवा, ले चल, ले चल, हमें दुल्हनिया गड़िया बैठाई के, ले चल बेटवा, ले चल। ए अम्मा, हमरे पास टाइम नाई है। एक काम करी था, हमारे ठू दोस्त बाटे, वही के भेज दी थे, वही के संगरी भेज दो, चाहे दवाखाना दवाई वही ले आवे। परेशान कइके रख दी हमें। ए नाग हो नाग, हमरे बेटवा हो त का से? हाँ, जेका डसले तेका काटे लहर ना मिले। बताओ, केहू ऐसे अपन मेहरारू दूसरे साथे भेज दिए थे? इतना इन्हें पैसा कमाए के भूत चढ़ा बाटे, हैं? इनके पास टाइम नाई है। सासू अम्मा हो, होई जाए दियो, जेका भेजत बाटिन भेज दे, संगरी जीजी दवाई ले आवे, ठिकाए जाए बस। अब जब नाई जेठी जी जात बाटिन तो घर में और मर्दी मर्दा नाहिन तो का करा जाई? भौजी हो, जब से गाड़ी बैठी हुआ आधा घंटा होई गए, तब से देखत ही तहर चेहरा बहुत उदास बाटे। का बात है भौजी? कुछ नहीं देवर बबुआ, तबीयत नहीं ठीक है ना, यही नाते ऐसे लागत है। भौजी हो, हम कुल जानी थे, हमसे छुपाओ ना, ठीक है? हम अपने दोस्त का ना हरकत बहुत अच्छे तरीके से जानी थे। बहुत गलत हमार दोस्त तोहरे साथे करत हिन भौजी, ऐसे नाई करे के चाही। बताओ तनी, सुग्गर सागर मेहरारू के अपने टाइम नहीं दे पावत हईन, हैं? अब तोहार तर तबीयत खराब भय, तो हमें भेज दिहिन। मने उन्हें जाए के चाही ना, लाख काम छोड़ के, लेकिन नहीं, बस उन्हें खाली पैसा बिलगात है, पैसा कमाए का, पैसा कमाए का है। ये देवर बबुआ, जब कुल जानते हो तो का छुपाई? हमार नसीबिया में जौन रहा तौन मिला, नसीबिया से ज्यादा कुछ नहीं मिला था भैया। अब का करी, आज हमार तबीयत ना आधा से ज्यादा उनके टेंशन के वजह से खराब है। उनके बारे में ज्यादा सोच सोच के यह सोचीला कि आज नहीं बिहान, बिहान नहीं परसों समझे लगिहैं, माने जाने लगिहैं, लेकिन हमें लागत है कि अब वो हमें कबो ना मनिहैं जनिहैं। उन्हें बस खाली अपन काम प्यारा है और पैसा प्यारा है, मेहरारू और परिवार नहीं। भौजी, तहार दुख तकलीफ हमसे देख नाई जाता है। जानियो, बताओ, ई इतना अच्छा खासा परिवार के वह ध्यान नहीं दे पावत बाटिन। बुरबक हईन, बुरबक। भौजी हो, काहे नहीं तू उन्हें सबक बक सिखावती हूँ, हैं? एहसास काहे नहीं दिलावत हूँ कि मेहरारू का रहे ना रहे पे उन्हें का हुआ था? ए देवर बबुआ, उन्हें कौनो फर्क नहीं पड़ी, चाहे हम रही और चाहे ना रही, जानियो। सही में का बतावे उ बुरबकवो के, समझ में नाई आवत बाटे वन्हाई। हाँ, इतनी सुंदर सागर मेहरारू काश हमें मिली होती ना, तो हम हफ्तवा में 2 दिन छुट्टी करते ना, घुमौतन फिरौतन ना, खुश रखतेन। काहे देवर बबुआ, तहार शादी नाई भय बा अबहिन? नाही भौजी, अबहिन बियाह नाई भय बा। का करी, हमें तोहरे जैसे मेहरारू चाही और मिलत नाई ही। अच्छा देवर बबुआ, हम इतनी अच्छी है का, जौन हमरे खान तुम्हें मेहरारू चाही? तब मने और का भौजी, बहुत हमें सुंदर लागेलू। या भौजी, हम का कहत हई ना कि दवाई दर्पण ले लियो, ओकरे बाद चलो तुम्हें ना घुमाई टहराई दी, शॉपिंग वॉपिंग कराई दी, और तनी कुछ खवाई पियाई दियाई। वैसे भैया तुम्हें ले ही नहीं जाती खवावे पियावे घुमावे टहरावे, तो हम ही घुमाई दियाई। कितना अच्छा है, बताओ, दूसरे मेहरारू के घुमावे टहरावे के कितना शौक बा इनके। मेहरारू हो जाई तो कितना घुमइहैं टहरइहैं। काश ऐसे ही दिमाग हमरे स्वामी के भी रहत तो कितना अच्छा रहत। कितना समझदार, कितना सुलझा हईन। ऐसे हमें पति चाहत रहा, जौन बोले, बतुआए, घुमावे, टहरावे, अपने परिवार के टाइम दिए। लेकिन ना, हठू हमें मिला हईन, जौन खाली बस पैसा बिलगात हवन है और कुछ नहीं। का कहत हो भौजी, घुमबू, घुमाई दी तुम्हें? अरे भैया, तुहू तो अपन घर के काम बूत होई, घुमैबो टहरैबो, हमें तो आपो अकाज होई। दवाई ले लो, छोड़ दो हमें घरे। अरे भौजी, काम बूत तो जिंदगी भर लाग रहत है, 2 दिन के जिंदगी बाटे, घूम टहल लियो, एंजॉय कर लियो, बस और का है। आई कुल ना सोचो कि हमें काम धंधा होई, खाली तू बोलो, खुश होई जा तू बस, और हमें कुछ नहीं चाहिए। अच्छा ठीक बाटे देवर बबुआ, जब इतना कहत है तो ठीक बा, घुमाई दिहा। ठीक है, चलो भौजी, आज तुम्हें ना मलाई कोफ्ता खियाई था। 2 दिन बाद। हे सासू अम्मा, लो खाए लो खनवा। ए छोटका दुलहिन, लागत है आज बड़का बेटवा जल्दी आइ गए, इही नाते आज बड़की दुलहिनियो खात बाटी खाना हमें लोग के साथे। नाही सासू अम्मा, अबहिन तो जेठ जी नाही आए हैं। नाही आए हैं, तब ई कैसे बड़की दुलहिनिया खात ही, हैं? बिना अगोरे उन्हें खियाए अपना नाही खात, आज खात ही। अरे सासू अम्मा, बड़की जीजी के जने भूख लग गए होए, ई नाते खात होए। अरे नाही छोटका दुलहिन, जब से आए बाटी बेथवा के, तब से बिना खवाए अपने मर्दे के खात नाही। आज पहली बार ऐसन भा है कि बिना बेटवा खाए हमरे और खात ही। बड़की जीजी, और पूड़ी उड़ी लाई? नाही दखिनहा, बस होइ गया हमार। जा तू ले आओ, परस के खाई लिया। हाँ, हाँ जीजी, लाइत है। बड़की दुलहिन, का भा, आज बहुत जोर से भूख लाग रहा का? आज बिना बेटवा काहे खात बाटिउ, का बात है? का करी सासू अम्मा, रतिया भर ऐसे बैठी रही का उनके इंतजार में? आवथिन त कौन हमें जुड़वाई देथिन खाई का खवाई का, ई नाते आवे से पहले खाई लीत है। जाई तो सूते, सुबेरे हमें उठ के काम भी तो रहत है कि रतिया भर उन्हें अगोरबे करी। अब ऐसे करब, वो हमें बड़ा जुड़वाए हैं, जौन उन्हें हम जुड़वाई रात रात भर भूखी प्यासी बैठ के। अरे, तो बड़े जल्दी फोन कइ दिहिन। किया हो दुलहिन, तार अम्मा हुए? ला तो बतुआई, बड़ा दिन होइ गया नाई बात किहन। नाही सासू अम्मा, हमार अम्मा नाही हुए, केहू और हुए। हम जाइत है बतुआवे, यहाँ नेटवर्क नाही बाय। हैं? ई बड़की दुलहिनिया का होइ गया बाटे? अजीब व्यवहार करत ही, कुछ समझी नाही आवत है। हे मटकी, ए, ऑफिस से आइ गएन, खाना निकाल चल, गरम कइके। देखा, एक दाई कहे में नाई सुनाई पड़त बाटे। हे मटकी। खोपड़िया चिल्लात बा न जानी की एतना जोर जोर से। ओ, देखा कैसन बातें नहीं करत है इनका मटकाव काई। मटकाव, उठत कि नाई? बड़ा नींद आवत बा तोहरे। चल के उठ के खाना परस के दिया हमें, भूख लाग बाटे गरम कई खाए। ई कौन तरीका हो जगावे का? हैं? हाथ छूट गए बा तोहार, जब देखो तब मार दिया तो पट्ट से। कहूँ ना जाब हम खाना ना परसे, हमरे नींद आवत बा। भगवान तोरो दुइ ठो हाथ गोड़ दिए हैं, जाके निकाल के खाई लियो। खाली मारे के दाई नहीं, जाए खाई लो ई हाथे से, जौने हाथे से मारत हो पट पट। बड़का आहिन रात बिरात, चाहे जब अइहें न चल के खाना परस के दिए, जाओ ही खाओ। खाना नहीं आग दे दे, परस के खाई लेबो। बहुत गुलामी कइ दिहन, अब ना फलानी करिहैं कुछ। हैं? हमरे आगे मिये मिये करे वाली मेहरारू हमार इतना लंबा चौड़ा बात करत ही, ये कैसे होई गए? चली, लागत बा अपने ही हाथे हमें परस के खाए के पड़ी, अब मोटकी ना दिए परस के। एक महीना बाद। बड़की, ए बड़की दुलहिन, का करे लाग दुलहिनिया आज? हैं? रोज सुबेरे 7 बजे हमें चाय दे दिया थी बनाई के, आज 7:30 बज गए, बोलाए भी नाई बोलती बाटी, उठिस नाई का? चल के जाई देखी, सूती तो नाई बाटी दुलहिनिया, तबियत तो नाई ओकर खराब बाटे, जाई पूछी। बड़की दुलहिनिया, ए बड़की, अपने कमरवा में नाई बा, सुतलो नाई ही, तो कहाँ चली गई बड़की दुलहिनिया? हैं, कहूँ देखाते नाई ही। सासू अम्मा, ए सासू अम्मा, ए सासू अम्मा, ए। का बा दुलहिनिया? कैसन ते इतना हड़बड़ान है? हैं, का भय? सासू अम्मा, बड़की जीजी, बड़की जीजी लागत है घर छोड़ के चली गई कहूँ। अरे, छोटकी दुलहिनिया, ई का कहत बाटे? ई कहूँ होई दुलहिनिया, नाई देखाती तो का घर छोड़ के चली गई करे मतलब? बोला, बोला, देख कहूँ होई। अरे नाई सासू अम्मा, हम पूरा घर देख लियन, कहूँ नाई है बड़की जीजी। उनके कमरा में उनके अलमारी कुल खुला पड़ा बाटे, सारा कपड़ा उनके नाई है, कुल बैग में भर लिए हैं। जौन बैगवा लेके जात होत रही ना, उ बैगवा नाई बाटे। आ जेवर पात उनके जौन रहा, वो कुल नाई है, कुल लेके कहूँ चली गई जीजी। अरे बाप रे बाप, कहाँ चली गई हमार बड़की पतोहिया? मटकी, ए मटकी, कहाँ मर गए रे? टिफिनिया हमार तैयार भे कि नाई? लेट होत बा हमें जाए का है। एने तो दहिजरा पुताऊ टिफिनिया पड़ा बाटे। ऑफिस जाए के देर होत बा, ऑफिस जाए के देर होत बाटे। यहाँ बड़की दुलहिन हमार गायब होई गई, ओकर कोनो फिकरिया नाई बाय। अम्मा, ए अम्मा, तू ही सर पे चढ़ाए बाटी मटकी का। देख लियो, ई जून होई गए, अभी हमार टिफिन नाई तैयार कइके दिहे बा। कान कहाँ गई, कब से बुलावत है, सुनते नाई ही। अरे बेटवा, दुलहिन जब घर में रही है तब ना सुनी है, दुलहिन हइये नाई घर में। कहाँ चली गई मटकी सुबेरे सुबेरे बिना हमें टिफिन दिहे? अरे जेठ जी, बड़की जीजी घर छोड़ के चली गई कहूँ। घर छोड़ के चली गई? कहाँ चली गई? पता नहीं जेठ जी, सारा कपड़ा लत्ता जेवर पात लइके बड़की जीजी कहूँ चली गई। अरे सासू अम्मा, ई तो बड़की जीजी का फोन हुआ है। दुलहिनिया, आओ जल्दी आज कर, पूछी कहाँ बा दुलहिनिया हम, कहाँ चली गई हमन का छोड़ के दादा। हाँ, हाँ, सासू अम्मा। हाँ, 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 हेलो, हेलो जीजी। हाँ, छोटका। हाँ, हाँ, जीजी, कहाँ चली गई सुबेरे सुबेरे जीजी? कब से हमरे सब हेरा जाता है। कहाँ है जीजी? छोटका हो, घर में सबका बताई दियो। हम जाइत है दूसर बियाह करे। अरे बड़की दुलहिन, पगलाइ गा बाटियो, तू शादीशुदा है, ऐसे कैसे तू दूसर शादी कर सकत हियो, हैं? अरे सासू अम्मा, कैसन शादी, हैं? उ शादी से हम ना खुश हई, ना तहार बेटवा, तहार बेटवा हमसे ना खुश हईन, तबे तो हमें नाई टाइम दियथिन, ना हमार ध्यान दियथिन। इतना साल होइ गए हमरे बियाहे के, लड़के बच्चे आज तक नाई भइन। गाँव गढ़ी के मनई इहे ताना मारथिन कि बाझिन है, बाझिन, लेकिन ई केउ नाई जानत है ना कि तहार बेटवा हमरे ध्याने नाई दियथिन, तो कहाँ से लड़के बच्चे होइहैं? बस का हम उ घर में नौकरानी बन के आए रहन, जौन दोनों टाइम टाइम बजाई काम करी? अरे दुलहिन, दुलहिन, हाँ, सब कुछ ठीक होइ जाई। अरे दुलहिन, ऐसा ना करा। अरे हमारे घर का लक्ष्मी हो तू दुलहिन, ऐसा ना करा दुलहिन। चली आओ हमार बच्चा, चली आओ लौटि के। कभो नाई सासू अम्मा, कभो हम लौट के नाई आइब। आ हम ई बतावे के लिए फोन किए कि हमें हेरे खोजे के कोशिश ना किहो, हम अब कभो नाई लौट के आइब। रखित है, गुड बाय। हेलो, हेलो दुलहिन, हेलो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, हेलो। ए दुलहिनिया, दुलहिनिया रे सुन हमार बतिया। सासू अम्मा, काट दी बड़की जिज्जी फोनवा। अरे मोरे मैया रे दादा। अब का मैया रे दादा करत बाटे नदी गाड़ू तही जुरुक पुताऊ नहीं ताई। तोहरे नाते, तोहरे नाते हमार लक्ष्मी जैसे पतुआ ई घर से चली गए रे दही जरक पुतवा तोरे नाते। हाँ जेठ जी, बहुत गलत करत रहो जेठानी जी के साथ में, ऐसे नाई करे करा। बस खाली आपका पैसा पैसा देखात रहा, उनके सोचे नहीं कि वो केमहा खुश हैं, केमहा खुश रहिहैं। उ कुल के बारे में कब्बो नहीं सोचो। इतनी अच्छी हमार पतुआ रही, कितना ख्याल रखत रही, इहे आस में रही कि आज सुधर जाबो, बिहान सुधर जाबो, ओकर कदर करे लगबो, माने जाने लगबो, ओकर टाइम देबो। लेकिन तू नदी गाड़ू ना, तुहे बस खाली पैसा देखात रहा, पैसा कमाए के बा, पैसा कमाए के बा। अब लइके चाटा पैसा। ए जेठ जी, एक औरत ना अपने परिवार से कुछ भी नहीं चाहती, बस ये चाहली कि हमार परिवार हमें थोड़ा टाइम दिए, हमरे लिए टाइम निकाले, हमरे बारे में सोचे, हमसे दुई बात खुल के हंस के बोल बतुआई ले। बस, बस एक औरत ये चाहती। और बड़की जिज्जी भी ये चाहत रही, लेकिन जेठ जी बहुत गलत किया। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। हम कुछ दिन से ओका नोटिस करत रहेन, उ हमें इग्नोर करत रही। जैसे हम ओका आज तक इग्नोर करत चला आए रहेन, उ हमें ऐसे इग्नोर करत रही, हमें बहुत बुरा लागत रहा। अब हमरे समझ में आवत बाटे कि हम ओका इग्नोर करत रहेन तो ओका कितना बुरा लागत रहा। अरे अम्मा, हमार मटकी हमें चाही, बहुत अच्छी बा हमार मटकी, बहुत अच्छी बा, अब हमें समझ में आई गए। इतना साल होइ गए शादी के, बिना हमें खियाए नाई खात रही, आधी रात तक बैठी के अगोरत रही, लेकिन कुछ दिन से उ सोए जात रही, सोए। हमरे गलती बाटे जौन ओका हम समझ नाई पायन। कुल जौन इतना बड़ा कदम उठाइस, हमरे नाते, हमरे नासमझी के नाते हम ओका टाइम नाई दे पायन। अब का करबो पछताए के बेटवा? अब तो दुलहिन गोड़ निकाल दिही घर से, गई दूसरे से बियाह करे। अरे तोहरे केतना नीचेपन केहू नाई होइ सकत है बेटवा। इतना ओकर तबीयत खराब रहा, लेकिन तुहे आपन काम बिलगात रहा। का जन कौने दोस्ते के संगरे भेज दिहो, हमें लागत बा वो दोस्तवा के संगरिया गा है। जब देखो तब फोनवा में बिजियो रहत रही, खुशो रहत रही। उहे बात है, ये बाटे वही संगरी गईबे की ऐसा लागत है। हाँ सासू अम्मा, हमहू क ऐसा लागत है, काहे कि वह दिन से बड़की जीजी जब से लौट के आए रही ना, तब से बहुत खुश रहत रही। लागत है उहे मनैया हुआ जौन बड़की जीजी का लई गा है। हाँ तो जाबे करी ना, दुलहिनिया लई के गईले हुई, सबे खुशी हियरत है। बड़की दुलहिन के वही में ओकरे में खुशी नजर आए, चली गई ओकरे साथे। अरे हमारा दुलहिन हो। ए अम्मा, हम अपने मलकिन के लइके आइब, चाहे जहाँ होइहैं, उन्हें हियर खोज के लइके आइब। हम नाई जाए दियब अपने मलकिन का। हम अपने गलती के उनके सामने घुटना टेक के माफी मांगब। मलकिन कहाँ है यो? भैया बाबू लोग, अगर हमरे कान आपो लोग करत होबो ना, तो हाथ जोड़ के विनती करत आई, हम जौन गलती किहन, उ तोहरे लोग ना दोहरायो, अपने परिवार पे ध्यान दियो। पैसा ही सब कुछ नाई होत है, टाइम भी होत है, टाइम दियो अपने परिवार के। जौन हम गलती किहन, उ गलती तोहरे लोग ना किहो। अरे हमार मलकिन कहाँ है यो?